ए कान्हा, कान्हा, एक ठे बेटवा बाटइ है नोहरे का, ई त सुनबइ नाई करतइ, हमेशा मोबाइली में लीन रहत है। कान्हा! हाँ मॉम, क्या हुआ? मार भाई, मार, मार, जल्दी मार। अरे मार ना। ले। अरे डिस्टर्ब मत करो ना। अरे तहीं तो कहता है मार, मार, मार। अरे आपको नहीं बोला। अरे भाई तू मार, पीछे से जाके मार, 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 मार। जब देखो वही मार, मार, मार करते रहते हो। ये नहीं कि पढ़ाई लिखाई कर लूं। आज गांव से तुम्हारी चाची और दादी आ रही हैं, बंटी भी आएगा। देखना बंटी कितना अच्छा लड़का है, एक तुम हो हमेशा मोबाइल में। रखो मोबाइल। अरे दो ना, वो हम लोग हार जाएंगे गेम। भाई मार जल्दी से। जैसे लग रहा है हार जाओगे तो अभी तुमको जीत गया। हाँ मम्मी, अब बोलो जीत गया। हाँ जीत गया, दा 1 करोड़ देखी। ओ गेम में जीता हूँ। गेम में जीता हूँ तो का मिले? पैसा मिलेगा। पैसा मिलेगा। जब देखो तब वही मोबाइल, वही मोबाइल, गेम में ही दिन भर रहते हो। अभी खाना खाने जाओगे तभी भी मोबाइल चलाते रहोगे। ये नहीं कि पहले खाना खा लूं। एप्पल ओप्पल रखा है फ्रिज में, लेके खा लो। हाँ, अभी वो तो तुमको अच्छा नहीं लगेगा, तुमको पिज्जा बर्गर चाहिए। अब बोलना मत, कल मेरे से बिना बताए क्यों स्विगी कर लिए थे तुम? घर पे आया था फ्राइज वगैरह। मुझे भूख लगी तो मैंने कर दिया, गेम खेल रहा था तो। आजकल के लड़की लड़कियां ना, इतना हम न जानत हो जितना इन्हन जानत है न। जाओ पहले खाना खाओ तुम लेके। ठीक है। हाँ, मोबाइल ये रख दो, नहीं तो मार देब हाथ से, दतवा टूट जाए। लो रखो लो, खेलने भी नहीं देती चैन से गेम। लो रखो लो, अब आया जिन ले भी ने, जा, हमरे लगे रहे मोबाइल। मैं 1 घंटे के बाद आऊंगा, लूंगा भी। हाँ, लूंगा भी। और दादी ओदी आवत है ना, गोड़ के धैली है, ना कि दूर से हाय हाय कह दे। गाँव वाली हैं सब जनी, बुरा मनी, कहीं शहर में सबे रहतन, सहूरे नाई बाटइ। और चाची यही उन्हों गोड़ धैली है ना, बंटे से हाथ मिलाइ लिया, छोट भाई हैं तहार। ठीक। जा, अपने कमरा में जा। हमहू गाँव छोड़ के शहर में चली आए, सोचे लड़किया शहर में अच्छे से पढ़े लिखे, तहाँ इते बर्बाद होइ जात आटइ। गाँव में उतनी व्यवस्था ना है, न रोड सही बाटइ, न स्कूल बढ़िया बा, न साधन बाटइ। चोर चहरी ऊपर से फैला हन, रोज चोरावत पचरावत हन, लड़किया के मुँह बांध के उठाए ले जात हन। हम कहे शहर में कुल चीज की व्यवस्था बा, लगे स्टेशन, मेडिकल, हॉस्पिटल, रेस्टोरेंट, हर चीज घर ही बाटे बगल ही। हम कहे शहर में रहब अच्छा रहे, कुल व्यवस्था रहे, 10 मिनट के दूरी पे एयरपोर्ट बा, जहाँ जाए के होई तहाँ चला जा। अउ ई एक लड़किया पैदा करे है, सोची था पैदा ही न करब आजकल के महंगाई देख के, तहाँ इहे हमें लागत बुढ़ाई देइहैं, हम ऐसे फूक दे जरा जाबै। सोची था कि पतोह हुआ है सेवा करे, ई नदिया गड़ा खुद ही न करे देत, पतोह का सेवा करे? हरक देवे भी मत करो। दिन रात वही पबजी, वही फ्री फायर, एकरे अलावा कुछ नाई, गेमे खेलत रहत हन। चली खाना पीना बनाई लेई, अम्मा उम्मा निकलत होइहीं, अइहीं तैयारी कइ लेई। दुल्हनिया, पता नहीं का करत, कब से कहे एका तैयार होइ जा जल्दी से, हम बैठी हई। का भवा अम्मा, कुछ चाहे का? चाहे का? अबे कल बताए रहे, याद नाइन, बिसर गया का? का? बनारस चले के बाटे, बड़की दुल्हनिया के हियाँ। हाँ अम्मा, भुलाइ के रहे, ध्यान से उतर ये रहा काम धंधा करत करत। अबहीं चलबू का, सजवा के चलतू न? हाँ, सजवल चलबू, उतना दूर बा, गाड़ी घोड़ा के पता नाहीं मिले कि नाहीं टाइम पे, वही हाल बा, भाड़े से गाड़ी करबू, धाई हियाँ धाई हुआँ उतारत चढ़ावत जाए, चलबू सवेरे मिल जाउब कि अच्छा। होइ सके तो सजवल चली आउब भेंट कई के। अरे अम्मा, एक आध दिन रहबू कि रहा जाए, देखा जाए। हाँ, शहर में रहब, एकदम घूम टहर आउब, रची देखी कैसन रहन सहन बा, हाँ। वहाँ कैसे मोटका रहत हिन, कैसे नाई। अब एक लड़के बाटे, अकेले नात देख आउब, हमार देखे के मन कहत बहुत दिन से। तब का ना, पढ़ावे भी तो वहाँ गए न कूद के, गाँव उन्हें नाई अच्छा लागत है। अच्छा बतावा अम्मा, वहाँ काउ बा है या ऐसे तू होए? नाही दुलहिन, शहर में अच्छा अच्छा घर रहत है, बढ़िया बढ़िया। अपने सबने थोरो अतरा पतरा मोका जानत हो, आवत है, 2 दिन रह पावत है। हाँ, गरमत केतना। सही कहत हऊ। बंटी के लियाए चली? तब का, ओका छोड़ देबू का? हम कहे कि रहे यहीं अपन छेड़ बोकड़ी देखे। नहीं। छेड़िया के देखे, परसों वाली कह देता है। अरे उन्हें कहे है ना, छोटकी अम्मा के पतोहिया के। हाँ। उन्हें कहे है अपन देखिहैं, 2-4 दिन संभाल देइहीं। तब का ना दई दू 100-50। हाँ। हाँ। एक दिन 2 दिन में का भवा, रोज जात हिन तो उनकर गाय गोरू ना देखित का हम सब। हाँ, तब का ना। चला तब जल्दी से रेडी होइ जात है। काऊ रेडी हो जाई, रची पाउडर साउडर लगाए लेत है, वैसे ही चलत है। का भई बा ई सड़िया? हाँ, भले बा, का भा, ये पहिने चला। हाँ। का खराब बा का? बंटिया के खाली पैंट बदल देत है, शर्ट तो सही ही बा है। हाँ, तब चलो का? घूम आई, देखब निक लागे त एकाध दिन रुक जाब, नाहीं त चली अउबे। काहे ना निक लागे अम्मा, खाए के मिले तब सकतम निक लागत है जंगलौ में, बस खाए के बरोबर मिले। अरे रहे के व्यवस्था रहे, जैसे पता नाहीं बड़ा के रूम ले हइन कि छोट के रूम ले हइन, अब उ तो जाए के बाद ही पता चले ना। तोहई का पता, हम तो खाली खाइन बिदा जात हई। हाँ। हाँ अम्मा, सही कहत हू है। और घरे में रह जाबे तो के हमार खेतिये देखे घरे के? हाँ, तब का ना, आजकल देखत हो चोर फैल्या बा है, ये ड्रोन कैमरा, भाई काल आई रहा, अपने नाचत रहा। अरे बाप रे, तब तो और डर लागत है, ना हो सझवै लौट के आवा जाए। अरे बड़ी माई रे, झूठे बताए दे बुढ़िया के, खाए बिदा जात ही। नहीं, अम्मा इतना डर थोड़ी न बा है, है ना, अरोसे परोसे सब जनी देखी ही ने। चला, हमार बड़की पतोह खाना वाना बनाए के लखत होए, ओका फोन करके बताए दे आई। हाँ अम्मा, अच्छा बा है ये। चला तो हम पर्स वर्स लइके आवत हाँ, है, जा। बंटी एक लइके। जा अपन पर्स वर्स लइके आवा जल्दी से। जा एक बार और कह देबो करी बिदा, नहीं तो सबन के भरोसा ना आए बा है। हाँ, जा ठीक बा। जल्दी से। जल्दी आवा, हम चलते हैं ओका सहेज देबै। का जनी कहाँ बा है बंटिया, जंगले में हेर के चली आए, कतो देखाते नाई बा है, थक गए हम। वाह नदी गाड़ू खेलत हन। बंटिया, ए बंटिया, चला ए नदी गाड़ू रे, तब हाँ छिनगाई तो है। कनवन ठेठिनावा बा है क्या? सुनाते नाई बा है, चोकरत है इतना। अब हाँ, मऊ चोकरे लगी है कि बोलावत नाई हो, जल्दी से बोलावत नाई हो। करे हे नदिया गाड़े। गरिया देत हमका जीव जर जात है। हाँ। सुनात नाई बा है क्या? बाँस नाई है कनवा में? खेलत रहे, ना सुने। इतना खेलम गेम है यहाँ, चलबे बनारस? का करे बनारस? अरे अपने बड़की मम्मी के यहाँ चलबे ना। बड़की मम्मी के यहाँ? भुलाई गए का बड़की मम्मी के, इतना चियरत है? अरे रे, वहीं चलना खाए खूब चाप के, 3-4 दिन वहीं रहा जाए अपन घूमे टहरे। अच्छा। कान्हा के यहाँ, कान्हा के यहाँ। अच्छा, कान्हा के यहाँ? हाँ, तब कान्हा। हाँ, हमार कपड़ा बदल दा। अच्छा, नया पहन ले। हीरोइन है या का? तहार कपड़वा बदल दे, नया पहिनबा। तहार बाप पैसा कमा के देता है क्या, जौन तोहे खरीदत रही? सही तो बा है, ऐसे फटा पुरान पहन के चलबे ना, तो कान्हवा के दाई देही तोर बड़की मम्मी। अच्छा। हाँ, जब हम कहब ना चलबे बच्चे, कह दे कि नाही अबे न जाबे, अबे और घूमब ने। नहीं कह दिया कि चलब, हमरो मन बा है उहीं घूमे टहरे के, खाए पी के मोटाई जाए, घामे घामे लुकलुकात है, उससे भी कोयला है और भुजाई जाता है। छेड़े बोकड़ी लाई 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 दौड़ा तान, छेड़ रसेर दही अपना कुदक्का मारी है। जो मुंह धोई ले, पाउडर लगाई ले रची के। ठीक बा। ई कुल नाई कह सकता है, जो, जा जल्दी से। चले, एका कह दे, ये मऊ चली रच का और पाउडर लगाई ले, छूट गया होए। चली, हमहू रेडी हो जाई। चल तू अम्मा, तू तो जुग जुगवा भाई है, उ है। चलत चलत गोड़ पिराए लग, केतना डोली, इतना दूर उतार देस नदिया गाड़ा। हाँ, इतना घामो बा, यही रच का छाह बा। केथा बिन हम सबे बनारस जात है। अच्छा मम्मी, दादी के फूकई जात है का बनारस? कलुआ नहीं तो का बोलत है रे, तोका कुछ समझ में आवत है नदिया गाड़े? तो तू ही कहाँ बहुत गोर खाऊ, तू ही कहिए खाऊ, तब हम कहिए खाए ना। हाँ, तब का? हरदम कलुआ, कलुआ कहत रहबू, मारत रहबू, तो लड़के जवाब करबे करही, ये सिखाए रहा। तोहई के पड़ा बाटई, का कलुआ, कलुआ को गोहरावत हू? जब तू पहले करिए रहू है, तब लड़के परही न वैसे। माई बाप का ना परही त का जाबू दुबई से लियबू गोर गोर का? चला। हे नदिया गाड़े, वहाँ जिन कह दे कि है तोहई करिया है, तो हम करिया ना रहम। कितना हमार बेइज्जती होए। कुत्ता नहीं तो हम बताई देब ना, जवन चच्चा से उठो मंगा, समोसा मंगा मंगा खात हूँ। तो हम ना बताई देब। बोले नदिया गाड़ा तो रात है, लेकिन कुल बोली नहीं आवत है। चला। गाड़ू नहीं तो कितना बोला थे रे, बोले जी नहीं तो मरबाओ कर अब। हे बच्ची जिन बोले तो टाफी खियाई ने। हम अगर बताबू तो हम बताई देब। हाँ, तू तो हमारा अच्छा राजा बेटवा है ना, खुश रहा कर। हाँ, तू कहबू ऐसे तू हो कहे। चला अम्मा, तू तो झगड़ा करे लागू। अब तो अम्मा, तू तो चुप भाई है, वहाँ बैठ। इनके जाने जगह ही नहीं मिलता है, नदी गाड़ू के खड़ा हो जाते हैं। तू तो ओकरे पीछे पड़े रहत हू दुलहिन तोहरा। रास्ते में ऐसन हवे? तोहरे बेटवा हवे जना दुश्मने के हवे, सौती गदेला हवे। अब देख ला, देख ला कैसे मुंह बनाए बा है। हाँ, तो कैसे बनाए बा? भले त बा। ऐसा लागत कि निपुर गवा बा है, गुस्सा लगवावता। ऐसे गाला रहे तोर पकड़ पकड़ तो उबियाई जइहीं एक दिन में। जेठान देवरान है सही नहीं इतना जानू। हम एक पर्स ले आई है, तू का ले आई है बोरा में अम्मा? अरे एक धोती ले आई है, भियान बदलब बदलब ना, मान ला नवे जाए दे, एक आध दिन रोक ले, तो सवेरे में बदलब, ओकर भारी भारी साड़ी पहनब का? हमार तो सांस है अटक गवा, हमका लगो का भी दल आई है। अच्छा बतावा, इतना बड़ा रूम ले हइन, बनवाए हइन कि भाड़े पे ले हइन, कितना भाड़वा देत होइहीं? भाड़े पे ना ले होई, खरीदे होइहीं। तबे तो पैसवे ना दे पौतिन। 5000 महीना देथिन हमें। अब देखत हऊ, हम सबे आइ गए, निकलत नाहीं हन, का जनी कहाँ हइन है। दुल्हनिया, बोलावा, चाची के बोलावा भैया। बड़की मम्मी। कहूँ भुलाई जात हो बड़की मम्मी लांग के। अरे अम्मा, पाला गे। खुश रहा। खुश रह बेटवा। और ठीक है बंटी? दीदी, पा लागी। हाँ, कई में गया ये साल? छह में गए। अच्छा, बहुत बढ़िया, छह में गया। पढ़ाई लिखाई बढ़िया होत ना? हाँ। चला बढ़िया बा। और अम्मा? अरे पढ़े में बहुत तेज बा दुल्हन। कैसे अम्मा पीने लगाए हऊ तू, तोहार सड़िये कुल भसकी जाता। अरे हम रोज सीधे में पहिनत रहे, कहत हईन दीदी खिए चलत हऊ बनारस में सब उल्टे पल्ला मारत हन, हे ये पहिनाए दीन है, अब हमरे सम्हारे सम्हरता। छोटका और सब बढ़िया बा? हाँ दीदी, सब बढ़िया बा है। तू तो कहत रहू ना आउबई। अरे ये तो कूदी रहिन हमसे पहिले ही, कहत हन चलब हमहू घूमे की। उनकर गाँव में रहत रहत जानत हऊ, बोकड़ी चरावत चरावत, घास छोलत छोलत जीव बेईमान चला रहत। अम्मा भले करू आई जात गऊ, बैठे जे जाई पानी उनी लेके आई। करे दुल्हनिया, इतना बड़ा रूम एक भाड़ा बहुत होए, बनवाए है का? अम्मा बताऊ जिन, इहे खरीदे है, छोटका जान जइहीं त कहीं शहर में आपन बनाई लिहिन, अउ हम गाँव में आपन कोपर छोलत ही। अच्छा, खरीदू है? तब का? त भले त बा। 40 लाख की है लेहे है। बाप रे, 40 लाख की? 14,000 किराया भरी थे। अच्छा। 14,000 महीना। कहत हन 14,000 भाड़ा भरी थे, का करी? अब जेकरे कमाई रहे उहे न भरे। तार मनसेधू त जानत हू खेती कियारी में गृहस्थी में बेचारा परा बाटे। हाँ, तब का न, एक एक बोरा चावल आवत है यहीं त एक एक महीना पे। छोड़ा अम्मा, पर्स ये फाड़ देबू का? अरे त चावल आवत है त का भवा? चावल गेहूं देत हू तो उतना उन्हन ना देतेन का? जब देखा तब बिस्किट, नमकीन, तेल, साबुन, तोहरे लड़के के कपड़ा सपड़ा पहुंचावत रहत है। अच्छा अम्मा, तू बेहन डाल देत हू, त हमार भतार जाए के लगवउतै नाहीं क्या? औते नाहीं क्या लगावे बड़का बेटा बेचारू हमार। इतना नौकरी करत है, इतना कमात है। रहबो, झगड़ा थोड़ी न करत है दीदी, पक पकात हवे जरा जोर जोर। आ तू छोट हऊ, तू बोल दे, हम चुप होइ जाई, ने बड़वार होई के। एक्कउ आखर पछरतू नाई। पंखवा में का बैठी हऊ, खरर खरर करता चल तू एने एसिया में। अम्मा बैठे, पानी वानी लेके आवत है। जा दुल्हन लिया, पानी वानी पी लेई। तू तो और तोहार जबनिया में ताला ना रहत है, कुतुर कुतुर करत रहबू, तोहसे बड़े आई, और वही घरे आई है, घूमे टहरे, कायदे से मिल मिलाए के रहत है, पकड़ पकड़ करत रहत हो। तोर मोहना त मन कहत है, ऐसे तोड़ देई। अब नाई बोलत है, त मतलब तड़बू का? हाँ, त जहाँ रहत है, तहाँ पकड़ पकड़ करत है। हे, त जैसे पुतला अब, बैठा बा। हाँ, त बैठे बा, बैठे रहे दे। बैठल रही। करे हे बच्चे, पुतला मतिन बैठा है, जातन कुल लइके खो। ए, वहाँ हम बोले लग, तू पुतला बन जाबू। एकदम बापे गवा बा है नदिया गाड़ा। बापे बनाई गई कलवा तोहरे पाए है, मऊ करी खाई। का तोहन भुसुर भुसुर करता है रे? देखत हऊ अम्मा कैसे बोलत है, ये ज्यादा बोली निकलत है तोहरे। हाँ, तो तू ओकरे पीछे पड़ी रहबो तो बोले न, तोहरे जबनिया तू हो पाए बा, तोहरे कलरवा हो पाए बा, ओका हमेशा घोंसत रहत हूँ। तो तू का बोलत हऊ अम्मा? माँ परसियो टेढ़ होई गई, बैठी जात है, जब कुछ रहे तब ना खड़ी रहे। मतलब हम ना बोली, तू नाती के हमरे चाहे जवन बोलना बा, चाहे घोंसत रहा, मारत रहा, तोहे ना बोली। तू तो बकुली, तोहे भगवान लड़के बच्चा ना दे चाहत रहन। कन्नी कैसे लड़किया होई गे बा। कब पनिया आए? बीरबल का खिचड़ी हो गए। कोल्ला लग गई। जा कह जाऊँ, जा कान्हा से पूछ लिया उही। संडास कहाँ बा, कहाँ ना, उ जना जानत है। तो कोल्ला लग गई, अबे कुछ खाए ना आए, पकवासा हो गया तब से एक नदी गाड़ू। तो तोहरा तो खाइन खाई आए, घरे से खाई होई कि नहीं आए रहा का? काऊ खाए के आए रहा, पतीला खिचड़ी ना आए रहे। तो का भा खिचड़ी खाए ना कोल्ला होता है क्या? ये तो और सवाल जवाब करत रहत हैं। का जनी कब अइहीं, भूख लाग बा है, बिस्कुट लियाई। तोहरे जीभी आग लागई। बाप रे बाप, देखा एक मिला के फिर मोबाइल चलावत आटई है। एका त कौनो फर्क ही नाई पड़त, ई नाई कि दादी आई हैं, चाची आई हैं, दौड़ के जाई गोड़ धइ लेई। एक ठे बंटिया बा देखा, तुरंतई बड़की मम्मी कहि के गोड़ धइ लेहेस, हालौ चाल ले लियाग। इनकरे नदी के गाड़ू के नाते घर दुआर खरीद लेहे कि शहर में पढ़ लिख लेही, आगे निकल जइहीं। इनका देख के त नाई लागत, एता आगे चल के हमई लागत बर्बादई करिहीं हमई सबे के। मियाँ बीबी के नहीं के नाते एक्कौ औलाद नाई पैदा करत ही कि जवन हन ए यहन है, न बिटिया न बेटवा ए कुल हन। ए नदी के गाड़ू आग नाई देत हन, जरिन जात ही। इतना मोबाइल में लीन बा कि का बताई, एका मोबाइल न देत न खाना खाए न सोए। एके बंटिया बा, सरकारी स्कूले में पढ़ पढ़ के इतना तेज तड़ाक होइ गवा बा, एका त एक अक्षरे से भेंट नाई ने। सोचत रहे शहर में शिफ्ट होइ जाबे, लड़कियन के पढ़ाउब लिखाउब, आगे निकलही, त एकदम, का रे सुनान नाई? कन्हवा, अब त कनवा ऐंठ के मारब। आव यहाँ। ई मोबाइलिया तोहार एको मिनट भी ना हटे ना का, जब देखा तब मोबाइल, मोबाइल, मोबाइल। तोका का कहे रहे? दादी ओदी यहीं गोड़ धइ ले ना, जो गोड़ धइ ले। अरे, तो उनको पैर पकड़ के लटक जाऊंगा, कैसे चलेंगी? तो के कहा तो पैर पकड़ के लटक ही जा? आप ही तो बोल लियो गोड़ धर लो। अरे, तो गोड़ धइ ले, छुई ले ऐसे। कबहू जब करे होवा शहर में तब ना, पड़ोसे वाले आंटी खिए जाबा, उहू सब हाय हेलो कह देही, ये तो सब अंग्रेजे बस हन, जैसे लागत आटई है। चल गोड़ धर, हमरे संगे आओ, चल आओ। कहाँ है ना, तौ नाई है ना, तौ बीरबल का खिचड़ी भई है। अरे, हमार कान्हा आ गए। गोड़वा धइ ले। अरे बेटवा, ई का करत हा? गोड़ धरत अम्मा। अरे, तो गोड़वा धइ के लटकी गया है। उठ भैया, उठ। मार काहे को रही हो? बैठ आइ के। कैसन गोड़वा धइ के लटकी गए? हाँ? आप ही तो बोली थी घर में। आप ही तो, हला ला पी ले बहिनी, मरी जाता हूँ, कब का हथवा चिंगार ने आवता हूँ। पी ले पनिये बिदे मर जाता हूँ। मोबाइल दो ना। जब देखा तब मोबाइल 2 मिनट बिना रख नहीं पावत है। दुल्हन इतना ठंडा पानी रहत है यहाँ के। अब फ्रिज में से लिया है अम्मा, का करी? अच्छा, नुकसान न करे, हमरे सर्दी न हो जाए। फिर है मोबाइल उठा ले है। भाई मार, मार, मार। हे बेटवा, हे बेटवा, मोबाइल उबाइल जिन खेला करा। गेम खेलने दो ना। अब हंस मोबाइल दे दे, हाउ अखिया खराब करबू का नतिया हमरे। हे देख नदी गाड़े, हे देख हथवा देख, ये नहना बढ़ावत ही, बढ़ाई दे, जैसे बढ़ जाए ना, ऐसे घोप के तोर अखिए निकाल लेबी ही, कैसे समझे? हे दीदी, एसी चलता का घरा में? एसी कहाँ चलत आटे, इतना बिल आवत है शहर में, घर गाँव नाई है कि 500 रुपये धइ के मनमानी चाहे जवन करा। यहीं एसी चलाई देइत है ना, 10-10 हजार बिल I जात है। देखा अम्मा, मोटकी कितना झूठ बोलत है, ये फोने में कहत है, कुल लाग बा है। जा, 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 जा मार। अरे, चुप, मार मार करे है। देखत हऊ अम्मा, एक दिन ऐसे रात की हमार उनकर झगड़ा होइ गया इनकरे पापा का। ई नदिया गड़ा पबजी में कहत, "मार, मार, मार, मार।" हम कही, "हमई कहता?" आ धइ के पीट ही देहन करे पापा के। आ हमई क्या पता कि के का कहत हन, हाँ। अच्छा, एकरे माने तू हमरे बेटवा के मरबाऊ करत हू? हाँ, मरबाऊ करत हूँ। ओइसे कबहू कबहू पीट देइत हन, हाई, न धोती फोती पछरी ही। अच्छा, एक काम कर, तू चला गाँव में रहा अब। गाँव में चलती अम्मा, लेकिन इनकर पढ़ाई लिखाई जानत हू। अरे, ऊ पढ़ाई लिखाई होइ जाए, देखत हऊ बंटी बाटन हमरे नाय पढ़त हन, ऊ तो वैसे ये संगे पढ़ी हैं। ए गाँव में रह पइहीं, इनका संझा के पिज्जा, सबेरे बर्गर, दोपहरे फ्रेंच फ्राइज, इहे कुल खात हन, फालूदा, आइसक्रीम, रोज पहुँच जइहीं ज्ञानी। अरे, त आदत लग जाए, गाँव में रहिहें, गाय के दूध पीही, बकरी के दूध पीही। ए, चुप रह तू। हे दीदी, रहे दी, पढ़ाई द, हमरे बंटियो के हम लिखाई देत ही ना। तू हाउ संभारू अपन, का भावा बा तोहरे दू दू बेटवा हो जाइए, समझ ले। ऊ त ठीक बा, लेकिन दुनो जने ये मार करी, ओ गाँव में भले हन। तब का? ये का करे पढ़उबू? हम खुदे पछतात ही, आदत डाल दे है यही शहर में रहइ के। देखत हऊ मोबाइल ही छोड़बे नहीं करत है। एकर आदत इतना खराब है, न बड़े छोटे का रिस्पेक्ट करे न कुछ। बंटिया लाख गुना सही बा, छोटका ओका वही गाँव पढ़ावा। नाहीं दुलहिन, उ ठीक बाटे, हड़वा टिकोर करत है, गिलास पानी देत है। हो गया। जा चार्ज लगाई दे। स्विच ऑफ। अच्छा, तू बतावा, गाँव में रहबो तो रची मोटाई पचैया, तो बैठे बैठे और मोटान जाता हो। का करी अम्मा, बैठे बैठे खान पान, ई कहे ई बनवा, ऊ बनवा, एक चक्कर में हमहू खाए के पड़त है। कुछ दिन में डोलू ना पउबू। अब संझा के चीज बच जात है, ई नदिया गड़ा खात नाई, और वो ड्यूटी चला जाते हैं तो सबेरे फेंके से अच्छा हमइन के खाए के पड़त है। समझ ला डस्टबिन भई है, ओमन फेंके से अच्छा अपने पेटे में फेंक देत है। ए दीदी, चलत है ओलरब रची बेडा पे। इनके तो जब से आए हैं ओलरवासा ही लागत। देखत है अम्मा, हम जब के बैठी है, इनकर दीदा नाई लागत। नहीं, उड़े चाहत है। हाँ, अब बैठ के हम बात करत ही, पहले गिलसिये छोरत ही ने। पनिये तो हई सब बिदलिया यही, इही कुल आदतिये के नाते ना हम गउँवा में नाई रहती, इनसे दूर रह, बल्कि लंबा पटे लगे आई जाब ना, हमें नाई लागत चारों दिन चले, दुई चूल्हा होई में। अरे, एको दिन न पटे दुलहिन, 12 बजे सोए के उठी हैं, तब हमें चाय बने के देथिन। अब का करी, मजबूरी में सहन के पड़त है। हम शहर बाजार में अच्छा ना लगता है, हमें जाना तू खेती अम्मा, खेत कियारी इतना के देखे? हाँ, गाय गोरू बा, तब तो कुल रन बन कहीं आई। कुल बेच ढोई ढोई नइहरे नइहरे दे। तब अब हाँ सुनी ले, कहे बड़की के इतना तारीफ करता, वही बड़की के लेके रहतुन तब यहीं शहर रहा। तो हम जानत है कुल, लेकिन हम उसे ओकरे सामने थोड़ो बड़ाई करे। अब कैसे कूदत हन, कहत हन हमरे बंटियों की ही नाम लिखाई दे। अपने चक्कर में तो रहत है। हाँ। दलेदरे के बेटिया रोटी के सपना देखे। अब बड़वार घर देख लीन तो सोचत है नीम रही, अब एसी गई चालू कर। अरे सुनबू, कहत रही चलब, तू अम्मा चली आऊ, गोरू चौआ देखू, बकरी फकरी, हम दो चार दिन रहब। हम कहता हूँ, राबुत के हमैया बनाए खियाए, के एक लोटा पानी दे। कहो अम्मा, कहाँ गन बंटी, नाहीं देखाता हन? ए, वो हगवासा रहन, जानत हू, औते मन खिचड़ी खाए रहा। तो कहाँ इहर चला गन? बाथरूम त घरम बा। कतौ वो गाँव की नहीं है गन, ओहरे आगे देही झगड़ा होए अम्मा। एहरे तो ये सब कॉलोनी वाले हन, केहू के दुआरे मोहरे कोल्ला कइ देही, झगड़ा होइ जाए। इहे बिलार हग देत है ना, एक जनी पाले हइन, उनकर बिलार अगर अगले बगले हग देत, रोज की चाहिन होता है, "कुत्ता बिल्ली पाली हो, जब पालने का औकात नहीं है तो क्यों पाली हो, इसका पोटी कर देता है, रोज धोती नहीं", ये वो मार झगड़ा होता है। अगर बंटी हग देही, समझ ले बवाल ही होए। अरे, एहरे गल्ली में गवा है, अब हाँ केहू के देवाली पाखे के जाए, कोई हग के चला आए, तो होइ जाए बवाल। उही बिदा कहत ही अम्मा, अउ अंदर हमरे इंग्लिश वाला हवै, ई नाय कि उही नीचे बैठ के करा, कुर्सी के नहीं है, ऊपर बैठ के करे के बा, फ्लश उलश दबावे के बा, ना दबाई पाई था, कुतुरिया नहीं रहे, सोची ही धोए के चल देई। हे दुल्हन, तब तो हम संझल चले जाबे, हम ना रहब। ए अम्मा, जाए लागू तो इनका लियाए जाऊ। ए, तो का उनको जाना तो छोड़ के जाबे एक बेटवा से ऐसे परेशान है, हम इनका ना झेल पाउबे। नहीं, उनका हम उनकर आदत जाना थी। कहत रही, "चला खाब, वहीं खाब, बैठ के खाब", उधर खाइन के पेटा है। अम्मा हो, 3-4 किलो नमकीन उमकीन दे देबे, बिस्कुट दे देब, ले जाऊ, अपन धरे रहू, लेट बिसेर खाना बनवत ही ने, अपन उहे खाए पी लेहू, नाश्ता कर लेहू। ए दुल्हन, पैसा भले दे दू, केहू से चोरी से मंगाई लेवा करबे, और ज्यादातर की देख लेही झोला में, तो कहीं कुल अकेले खाबू, इतना रहा का केहू। हाँ, कुल भी पता ही बा। तब? साबुन, तेल, निरमा कुल धरे रहे, हमके चोरी से तोहे दे देबे। नहीं, मैं कुछ जिन दूँ। हाँ। आवा अम्मा, आवा, चला घरे में बैठा, एसी चलाई देई। गई है पसरी होई। फ्रिजिया में ताला दे दो, ना सेब संतरा धरे होबो, वहाँ गपकाई लागे। खाए के तना खाई, पेटवाई भर खाई, मंगाई देबे। हाँ, 2 दिन रहबे करही, संझा भर चली जाई। ए बंटी, आवत त बा। यहाँ आवा, पूछ, पूछ अम्मा कहाँ गरा कोल्ला करे। हाँ? कहाँ के है भैया? वहीं गए कि गली किनारे रहा, रास्ता मिलत ना रहा, वहीं तक चला आए। ला, अब ना कौनो मेहरारू देखी, चलत चलत हर रात के चली बच्ची, आई। हाँ? कई ते ले माले गड़िए कहाँ धोए? नरिया में? हाँ। नारी में पानी बहत रहा होए, नाला में कई ले होबा। हाँ। धोई लिए। अरे अच्छे से धोई ले बंटी, गाड़ी में किरौना पड़ गया है। अच्छा, तो हम कहे जा कान्हा से पूछ ली है, कहाँ बाथरूम बा, तो तू गया है गली में हगई। ये शहर में बेटवा ऐसे ना हग जाते कतौ भी। तो कान्हा, हम कान्हा देखाबे ना करन, तब हम चला गए। ऐसे गली कुच्ची में देखत हऊ अम्मा, अब वही गली कुच्ची में तू कह दिया, वहाँ झगड़ा हो जाए। जाए दे, का के देखे ना रहना भैया। क्यों ना देखे रहा, हम कहीं चला आए। हाँ, जाए दे। कह दू हमार बेटवा ना गया रहा भाई, वो का जाने गली कुच्ची। अरे सब बाय बेटवा भतार सब घरिये ही है बहा। लागे, जाए दे बेटवा भतार घरिये ही, जेकर बेटवा होए ओका लागे सड़म फाके। आवा अम्मा चला एसी वाले रूम में। चल, अंदर। चल भैया। आवा चला कान्हा के लगे तोहे बैठाई दी, गेम खेला ना। ठीक। बाप रे बाप, एसी क हवा पाए हइन, ए सोवत हइन कि देखा, देखत हऊ अम्मा। ये तो जहाँ रहा था तहाँ पसर जात है रे। ए छोटकी, उठ। उठ। का दीदी, का हवाई हड़े हड़े करे हऊ? ई कहत ही जब तोहे सोवहिन के बा, त होवा जा बेडे पे सोवा। एसी चलाइ ले बढ़िया से, ये सोफवा पर सोवत हू। तो का भवा, पनाई सो सकित का? अरे बैठे उठे के मनई को कहाँ बैठे उठे, जाओ पे सो, मैं पे बेटवा खाना खियउबे। जात ही, छोड़ा। एक त अम्मा उ इतना जिद्दी बाटइ ने कि ओका इही सोफा पे खाना खाए के बा, और केथऊ पे ना खाए उ। ए, जहाँ देखा तहाँ पसर जाथिन, जहाँ देखा तहाँ। अरे, 1 घंटा बैठिन रहतिन तो का हो जात है, कमर टूट गई बे। उहे चीज ना, अम्मा रुका, ओका दलवा भतवा ले आई, खियाई देई, तू बाटू रची ना, बहका खियाई देई, नहीं जल्दी खाए ना। अपने हाथे नाहीं खाते का दुल्हनिया अबे तक? नाही, अबे तक नाहीं खात अपने हाथे, खियावे के पड़त होका। ई कौन दुलार बढ़ाए हो? इहाँ बंटिया हमरे दू दू ठो रोटी, इतना भात खाए के हट जात लप्पा से, एक थरिया सान के। एन्हा वहाँ देखू, हेतना दाल चावल खियाओ, वही में इनका नरक हो जाए। जा खियाई दे, न लियावा हम वहाँ खियाई दे। बतावल, ढपोंग भयन अबे तक ले। पकड़ा अम्मा। कान्हा, इहाँ आवा, खाए ले बेटवा। इतना से खाए ओकर पेट भर जाए? इतना ही खाए ले अम्मा, उहे बहुत बाटइ। हाँ मम्मी। मोबाइल धई दे आज, रोज मोबाइल लेके। नहीं, मैं नहीं मोबाइल ले लोगी तो मैं खाना नहीं खाऊंगा। इहे तो मोबाइलिए कुल करते बा। भाई आदत लगाए है मोबाइल के, तो काउ खाना खाए? मोबाइल में ना देखी तो खाना ही नहीं उतरता ही। देखो बेटा, दादी आई हैं, उनके सामने मोबाइल रख दो, उनको बुरा लगेगा। तुम अच्छे बॉय हो ना, you are good boy ना। नहीं, मैं मोबाइल के बिना नहीं खाना खाऊंगा, एक बार बोल दिया तो बोल दिया। आजकल के लड़कियन के मन बढ़ाए हउ, आगे चल के भोगबू। देखू, आँख दीदा खराब हो जाए तो चश्मा लगे। अब हाँ से। देखो कितना अच्छा दाल चावल तुम्हारे लिए बनाई हूँ, देखो पहले। आजकल के लड़कियन के जवन आदत लगा के रखो मोबाइल। अरे मुझे मोबाइल दो, मैं नहीं खाना खाऊंगा। मोबाइल दो, मुझे मोबाइल दो। या देखा, ई कवन आदत लगाए हउ? अच्छा लो, मोबाइल लिए रहो, लो खाओ, मोबाइल देखते देखते खा लो। बूढ़ अब का करी अम्मा, कैसे खाई, वही बहुत बा। सोची थे दाल चावल खाई, प्रोटीन जाए। अरे ना खाई, जिन खाई एक आध दिन। ई कवन आदत लगाए हउ, मोबाइल, मोबाइल दे, तब खाना खाई है। बिटिया बेटवा के तरह नाय मन बढ़ावा जाता है। अरे अम्मा, बहन ना खियउबे ने दई के, दिना भर ना खाए उ। बड़ा जिद्दी देखत नाई हो, टिड्डियान बा। टिड्डियान भी है, लो खाओ। के त। ये ज्यादा तो नहीं बोल रही हैं? ज्यादा कहाँ बोलत हईन? ऐसे बोलबा, दादी हईन तोहार। तो मैं गेम खेला, इनको क्या बुरा लग रहा है? बेटा, ऐसे जवाब नहीं देते हैं, दादी है ना तुम्हारी, तुमको रिस्पेक्ट से बात करना चाहिए। ऐसे उल्टा जवाब दे दोगे, दादी है ना, कितनी बड़ी है वो एज में। शहर में रह के ये संस्कार देता हो, जौन ना भोगबू, एक दिन पछताबू। इतना निक हमार बंटिये बाटे हैं। चुप रहा अम्मा, अब हमरे बेटवा के सामने उहे निक बा, उहे निक बा जिन करा, ओका कितना बुरा लागे। अच्छा है? हाँ, पर अब नहीं खाऊंगा। ले। अब नहीं खाऊंगा, एक बार बोल दिया ना, पेट भर गया मेरा। जब अच्छा बा तब काहे ना खाबा? ई के है ना तोहे पिज्जा बर्गर खाए के बा? ले। मैं पिज्जा खा के आ गया था मार्केट से, मैं नहीं खाऊंगा, मेरे को भूख नहीं है। दुई कवर खाए ले बेटवा, शरीर जाए, दाल चावल तो अच्छा लागे। ले, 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 ले। बोल दिया नहीं खाऊंगा। ले खाई ले। बोल दिया नहीं खाऊंगा तो नहीं खाऊंगा। अरे बाप रे बाप, अब हाथ से हाथ छोड़त बेटवा बिटिया इनकर मन बढ़ाए हैं। भोगबू एक दिन, देखू पछताबू। कहत हई ही बिना गाँव रहो, गाँव रहो, संस्कार देई अच्छा, तो लेके पढ़ावत हई इंग्लिश मीडियम पढ़ाउबू। अबे तो कमाई मारत है, बाद में बड़ा हो जाए ना, झोटवा उपारे तोहार। करे कैसे तै हाथ उठाई देहे महतारी पे, ये कुछ सीखे है? ए मोबाइलिया छोड़ ले तूने। मोबाइलिये बिना त रही न पाई एक कौछा ने, इन्हीं बिना अलग से एक मोबाइल धरा बा। हट के जाई ऐसे। अब हम मार देई ना तो वह बुलुक्की चुआ के 3-4 दिन खाना ही नहीं खाई, रिसियाई जाई। हाँ, लेके गए मोबाइल तौने पे परचाए हूँ। हमार बिटिया बेटवा रहन है, तब के जुग जमाना रहा है, बोल दे तो वहीं मूत दे। और आजकल के बिटिया बेटवा हन, अरे बाप रे बाप, जय बात बोलत तइये उठकत हन। ये देखा बोलब त हमहू नजर से गिर जाबे। नातिव के तोहरे नेवल लागत होए कि बुढ़िया आए बे पकड़ पकड़ करत है। हम त ई न देख पाउब एको दिन। अब का करी अम्मा, घर दुआर ले ले हई, नाम लिखाई दे हई, 50,000 रुपये फीस है, तब का करी, नाम कटवाए गाँव चली, गाँव में रहू त ना पाई ये। इनकर आदत बिगड़ गया, अब शहर में रह के कहाँ गाँव पिज्जा बर्गर रोज मिले। अरे पिज्जा बर्गर आग लगा जाए, दाल चावल रोटी भाजी खाए मजबूत रही, तबे तो टिड्डी ज्ञान ही हन। पिज्जा बर्गर खियावत हो। अब हमार देखा नाती, एक गाँव बा, रोटी भाजी खाए के मोटान बा। जवन कइले तवन वो न कइ पइहीं। सुकुआर बनाए हऊ। दुलारे दुलारे न खराब होइ गयन तबई कहू। एक दिने तोहरे मुड़वा मूतिहीं। यहू बताइ देत ही। हमार बात अबे बुरा लागत हो, नाय मानत हो ना। कहत रहे गाँव में रहो, गाँव में रहो, तो गाँव में तोहरो दीदे नाय लागत। ई कथरी होत जात हो मोटाई मोटाई, भियान के डोलू न पउबू। के कहे रहा तोहे शहर में घर लेवे के, वो 40 लाख के ले लहू, लोन पे लेहे होबू। हाँ अम्मा, का 40 लाख रुपये धरा बा का, 10 लाख रुपये भरे है, 30 लाख के लोन बा। तब हमार बेटवा कमाते कमात बुढ़ाई जाई, तबे तो अउबे नहीं करते। 3-3 साल हो जाए, 4-4 साल घरे आवे भी न, वही हाल बा कि देखे भी न, आँख तरस जात है माई बाप के। आवे एक ना लड़किया पैदा करे है, हमहू सोचे कि हमरे दिन राते कामे आए, एकर त देख के चाल सऊर हमें नाय लागता। इतना उजड्डई करत है कि का बताई। रात की सोए तब मोबाइल देखत देखत सोए, और अगर टीवी के रिमोट ले लेबे त झगड़ा हो जाए घरे में। वो कार्टून देखी, सैया कहीं हम मैच देखब, हमें सीरियल देखे के रहे, तीनों जने में झगड़ा होए रोज। हाँ, तीन जने हैं, तीन टीवी खरीद ले तब। वही हाल बा कि तबे तोहे कहत रहे कि गाँव में रहूं। तो अब तू कहत रहू, इतना ही खाए देखू। पर चाहे हो जैसे वैसे भोगा के भोगे लइके। चलता ही अब धरब, का करब। भैया, मैं मोबाइल देखब, तू कब देखत हा? हाँ तो क्या हुआ, मेरा फोन है, मैं देखूंगा ही ना, जाके अपने पापा से मांग लो, मैं काय को दिखाऊं? मांग दो। एक बार बोल दिया तो समझ नहीं आता इसको, 10 बार बोल चुका हूँ, मैं गेम खेलूँ तो डिस्टर्ब नहीं चाहिए, नहीं चाहिए तभी भी। का रे, का टिनी टिनी गावत है? काना मार देन। कैसन हो काना, हमरे बेटवा को मार दिहे है? मेरा फोन छीन रहा था तो क्या करूं? ए, तो इतना मन भड़का हो गया है कि हमरे बेटा को चाट से लहाई दिहे है? हाँ तो मस्ती करेगा तो मार खाएगा ही ना। अच्छा, ढेर बोले लाग है यहाँ शहर में रह के। मेरे घर पे आके मुझे मत चिल्लाओ, बता दे रहा हूँ आपको। अपने घर पे जाके चिल्लाना। अम्मा बड़ी कूदी रही ना, चल है नाती देखे, नाती देखे, देख रही अपने नाती नहीं के। तो सबके बाप का घर थोड़ी ना है। तोहरे बाप का घर हवई क्या? तो क्या मेरे पापा ने खरीदा ये घर, तभी मैं रह रहा हूँ। जाओ अपने गाँव में, इधर में मत आया करो। देख बच्चे कैसे दौड़ दौड़ आवत है ने, चलत है अम्मा के हम कहम ना कि हम सबे जात है, तू यहीं रहा अपने नाती के लेके पिए। चल। हाँ जाओ, जरूरत भी नहीं है ऐसे लोग की, जाओ। जब से आए हो दिमाग खराब करके रखे हो। हो दुलहिन, जवन कहे हमरे बतिया ध्यान दिहू। हाँ अम्मा, ध्यान देबै, का बताई, अब आदत खराब होइ गयो बा। का हो दीदी, ता बेटवा बहुत मंदर होइ गयो बा है क्या? का भवा? ए, हमरे बेटवा के चट्टे से मार देहे से। और हमें क्या था कि जाओ अपने घर पे, ऐसी घमंड दिखाओ, हमारे घर पे नहीं। तब का, ये बोले डोले सीखे हैं, वही हाल बा। बड़े छोटे कौनो अदबई नाई बा। कौन संस्कार देत हू, पढ़ावत हू, लिखावत हू? हे अम्मा, तोई चलाई खोई चला नहीं, तिही रह नाती के लेके पिए, हम सबे जात ही है। छोटका एक आध दिन रुक जा, बनाई खिया। ना रहब हम। हमरे बेटा चट्ट से मार देना, हमसे जबान लड़ावत हन है। रहे के बस जिंदगी भर छोटकिन वाले में तिनकर का करम। भियान आज ओका उलट देन, जब अब भियान हमहू को उलट देन। चला अम्मा, दुलहिन। तो हईन रुकी जा ना। अरे दुलहिन, वो अकेले कैसे रहे? जानत हा, वो लड़के चला जात हा पढ़े लिखे, ई अकेले घरे रहत हा। का करे, हमार कुल गिरस्ती बिगड़ जाए। गोरू चउआ बाटे, खेत कियारी बाटे, उ का का करे अकेला? एक तो बेजी के बटबई की ही। चला जा, जाबू तो जा। ए कान्हा, कान्हा। ए, का चिल्लात हऊ? तोर कान्हा माना नहीं, यहीं रहा दे। चल रे दुलहिनिया। आई गयन, आई गयन। ए कान्हा, दादी जात हिन घरे, चाची जात हिन, आंटी के पैर छुई ले। ऐसे ऐसे लोगों का मैं पैर कभी ना छुऊं। तब का? ऐसे ऐसे लोग मतलब कैसे लोग, हाँ? ऐसे लोग हो गए ये लोग। दादी तुम्हारी ऐसी तैसी लोग है, ज्यादा बोलने लगे हो, ऐसे मार देंगे चट्ट से। जाओ यहाँ से, हटो। मनमानी होइ गया ना, कबहू मरती गरियौती नाई, बोलती नाई, ते मनबढ़ होइ जइहीं ये। ये इनका नाम कान्हा धइ देहेस, नाम कान्हा बा, अउ काम करत ह कंस के, वही हाल बा। चल रे दुलहिनिया, हमार बंटी के सही बा, जवन संस्कार दे हऊ ना, एक दिन देखो ऐसे ऐसे बरवा उपार के मारे तो हम।